का हवलदार? हाँ साहेब। का हुआ यार? ये सब का है? अरे साहेब, बहुत खतरनाक केस है। काहे? अरे एक्सीडेंट दोनों ने केस है। साले ने एक्सीडेंट है यार, रोज के रोज। कैसी कैसी भा? अरे नहीं, दोनों ने, इनका टिर्री टूट गया, उनका फॉर्च्यूनर में स्क्रैच आ गया। फॉर्च्यूनर में स्क्रैच आ गया? हाँ। अरे साहेब, लड़ी ना यार, जानबूझ के मेरे गाड़ी में लड़ाए हैं। पहले सही बैठ बे, साले थाने में बैठे, ऐसे बैठा जाता है? साहब, हम जानबूझ के नाहीं लड़ाए, हम सवारी लेके उतार के आए, इन इतने में बह गए, इनके फॉर्च्यूनर आई गए। अब हम का करी, लड़ गए तो हमरे देखे लाग गया है, खूने की बात तो कपड़ा के ऊपर आ गया साहब। हम का करी बे, तोहरा लड़ के आ गया थी यहाँ की नौटंकी बता बता। हियाँ साहेब नौटंकी नहीं होती है, गाड़ी हमरे ठोके आए, हम इनका जितना टूट हम पैसा देते हैं, हमारा जौन टूट है, दे हमारा पैसा। का बे, कितना पैसा है तो है, कितना चाहिए? गरीब है, कहाँ से दे पैसा? गरीब ना, हमका पैसा मतलब है, हमार गाड़ी में खरोंच आया है, ओकर भरपाई करें बस। दे यार, जौन हो दे दे का। साहेब, बस इतना मेरे पैसा है, ये दे दे इनका मालिक का। ले यार, अपन तू फॉर्च्यूनर के पैसा। ले रखा यार, इतने में तो ओकर धोवाई जात है। थाने में गुंडई करबे का? हाँ यार। गुंडई का पैसा दिया हुआ हमारे। अरे यार, तोका जब समझ में आवत कुछ कि नाय, तू अपने से गरीब के आदमी में काहे तू लड़ाई देते है? अरे यार साहेब, हम गरीब है, कु गरीब है? अरे यार, का अबे, हमारे आ रही, वही जूता निकले। साहेब, आ नेताही बेला था। हवलदार। हाँ साहेब। 300 टका दे देता, सही हो जाता। कहता साहेब, उड़ा देते थे। राज में केस। अच्छा, ये बतावा हो, अगर इनकी जगह पे तू होता तब का करते? इतना गरीब है। इंश्योरेंस में क्लेम कराई। तो इंश्योरेंस में तू ही क्लेम कराए ला ना, काहे ओकरे ऊपर प्रेशर डालता है? चला जाते कराओ बब, सोचे मिल जाए पैसा तो गड़िया में तेल भराए ले। ये लागत है ना, बहुत गरीब है तू एकदम, मैं लागत है इसे। अरे यार, ऐसा ना ठोकेन का, गरीब आदमी है तो रिक्शा रोड में ना चला करें, खेते में चलावा करें। ठोकेन नहीं, गाड़ी वाले गलती हर हमेशा रहत, रिक्शा उक्शा वाले गलती नहीं करते हैं। जहाँ देखें चार मनई वहीं लाके घुसेड़ देती रिक्शा। ऐसा ना आया है, उनके उहे धंधा है, का करिए, तो का सब संभाल के चले के चाहिए। चल देबे गाड़ी लेके। जाई हम। हाँ यार, चला इनका हम देखी थी, चला, टेंशन ना ले। ठीक है साहब, ठीक है। गरीब को परेशान करिए, हमरे रहते हुए मारोगे 20 टा साले। सुना, तू यार फॉर्च्यूनर लेके चलत है, इतना बड़वार आदमी है, वो गरीब बेचारे को परेशान करता है। तोहार का हुआ है, तोहार सिस्टम बना है ना, 4 दिन बैठ जाबे तब वो खर्चा पानी आवत रही, और वो बैठ जाए 4 दिन तो कहाँ से खर्चो पानी, रोजी रोटी कैसे चले? दिमाग उमाग कहाँ है कि ना तोरे? चल देबे, बस गाड़ी बैठे, चल दे लेके। थोड़ा ध्यान से चलावा करा, स्पीड कम चलावा करा। चला ठीक है साहेब, अगली बार देखब। समझ में आवत नहीं, तोहरे लोग के वजह से आज साला देश इतना खराब होत जाता है। हमरे वजह से का साहेब? और का, गरीब को वैल्यू नहीं समझते, उन्हीं की वजह से खाता है, खा पियता है। चला ठीक है, जौन होइ गया तौन होइ गया। चला ठीक है, जा, दोबारा ना हो चाहिए ऐसी गलती। ठीक है साहेब, चलते हैं।